ई बतावा। हाँ। अगर तोहार पतोह जाए के जंगले में जोन्हरी के खेते में केहू गैर मर्द के साथे करवा चौथ मनाए, तू का करबू तोहरे बेटवा के छोड़ के तो? का करबै? हाँ। चप्पल निकाल के इतना लतियाउब, इतना लतियाउब, और वही लाके खेद देब उनका अपने नैहरे, वहीं चली जइहैं, वहीं बिरा दिहीं, हमरे घरे ठिकान ना लागे। बस, बस, तोका वही समझावे चाहत है। हाँ, का हवई? जानत हा जानू? बोला। आज हम करवा चौथ तोरे साथे मनावत हई, काहे कि तोहका हम आपन मनसेधू मानी थी। आपन तो हमें मनसेधू मानत हू ना, जान ला हमहू तोहका आपन मेहरारू मानी थे, तबे तो आई बाटी जंगल में तोरे साथे करवा चौथ मनावइ। हाँ, तो हम तोसे इतना प्यार करी, इतना प्यार करी थी ना कि इतना प्यार आज तक कबो अपने मनसेधू से नाई करे है। हमहू तोसे इतना प्यार करी थी ना, अगर सीने चीर के दिखाई देई ना, ओमे तू न दिखाबू। तब के दिखाए? अरे मतलब तोहार चेहरा दिखाए। अच्छा। हाँ। अब सीधे से रहा। हाथों में पूजा की थाली आई, रात सुहागों वाली। ओ चाँद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं, तेरे हाथ से पीतर पानी, दासी से बन जाऊं रानी। आज की रात जो मांगे कोई वो पा जाए रे, घर आजा कलुटवा तोहर गर्लफ्रेंड बुलाए रे। देखा, एक बात बताई, आरती होइगी, अब लाओ प्रसाद खा ली, भूख हमरे बहुत तेज लागा है। प्रसाद खाबा? हाँ। आई पगलई बाटा का? एमे प्रसाद नाहीं मिलत का? तू हमें बरे कुछ लियाया? आज हम तोरे बरे करवा चौथ भूखी हई, और जोन गर्लफ्रेंड अपने बॉयफ्रेंड बरे करवा चौथ भूखी रहथिन ना, तो बॉयफ्रेंड जोन होथिन, उनका बरे कुछ गिफ्ट देथिन। तू कुछ गिफ्ट लेके आई है? अरे रानी, काले तोहें इतना सामान दिवाए है, और कितना चाहिए, हाँ? अरे, आज कुछ गिफ्ट दे के चाही, शुभ होत है। चला ठीक है, तोहें हम संझा के लेके आई देबे इतना बड़का गिफ्ट। ठीक बा। हे करवा माई, हमरे बॉयफ्रेंड के उमर एकदम लंबी कइ दहू। हमार बॉयफ्रेंड ताकि जिंदगी भर जुग जुग जिए, ओकर उमर ना हमेशा बढ़त रहे, घटे ना कबहूँ। वैसे एक बात पूछी? हाँ। हमार उमर कितना लंबी बढ़ जाए? तोहार उमर इतना लंबी हो जाए, इतना लंबी हो जाए कि हम मर जाए, तू जिंदा रहा। हम जिंदा रहबै? हाँ। लेकिन बुढ़ाइ जाएब ना। त का बा, लेकिन जिंदा तो रह। काऊ खरखरात बाटे? अरे, तू झूठे शंका करत बाटू। हियाँ जंगलों में के आया, चोमार तू मनावा। हमका लागत है कि वो आई बा का? अरे, केउ ना आई बाटे? कहाँ के देखात बतावा? केउ ना देखात बाटे? देखात बा? हाँ, केउ ना देखात बा? चला ठीक है, हम करवा चौथ मनाई लेहे बाटी। हाँ। अब हम जात ही घरे, ठीक है? नाहीं त हमार बूढ़ी बूढ़ा इंतजार करत होई, कहीं पतोहिया कहाँ चली गई। हाँ, ठीक है, जा, संझा के हम आउब, हाँ। ठीक बाटे, आपन ध्यान रख्या। ठीक, हम आपन ख्याल रखब, तू आपन ख्याल रखू। वैसे एक बात बताई? हाँ। पानी तू घटर घटर कुल लील लइ गया। हम करवा चौथ के बरत ही, तोहरे बरे दिन रात भूखी पियासी ही, न हमका एक घूंट पानी पिया और न तो कुछ मीठा पानी खियाया। अब पनियो तो नाहीं बाटे, पनियो चुक गा। आ काव खियाई तोहें? हे मटिये खियाई दे। अच्छा, माटी खाबई हो? मतलब हम तोसे इतना प्यार करी थी और तू हमसे रत्ती भर प्यार नाहीं करता, पता चली गवा। चला ठीक है, संझा के ना रस भरा छेना लेके आउब, तब आपन तू बरत तोड़ू। संझा के हमरे ना छते पे चला आया, खिड़की पकड़ के छते पे चढ़ जाए, काहे कि हमरे घर में ना सीढ़ी ना है ना, और केहू शंका न होए, हम वही छते पे तोका मिला, हमका पानी पियाई के हमार बरत तोड़वाई देहा। अगर हम पिछवारे से चढ़ब, मान ला सरक के गिर गए, तब तो हमार हड्डी गोड्डी टूट जाए। एक तो वैसे तू भांटा ऐसा, हाँ। हाँ, जनता ही बाटू। तो हमार बरत ना टूटे के मतलब हम तोहरे चक्कर में भूखी पियासी मरी? नाही, हम अपने घरे से सीढ़ी लेके आउब, तोरे छते पे लगाउब, तब चढ़बई। चला ठीक है, अब हम जाते हैं। जा जल्दी, हाँ। फिर के खरखरा लागल नीलगाय, जा, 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 हम भागत ही। बिट्टी। अरे अम्मा, तू अचानक कैसे हियाँ चली आऊ? अरे दामाद जी फोन करे रहेन, कहेन बहुत इमरजेंसी बा, जल्दी से आवा अम्मा, तो हम चली आए। वैसे देखत हऊ कपड़ा लत्ता ना ढंग से पहिरे। हमका दामाद जी तोहरे एको बार ना बतान कि तोहरे अम्मा के बोलाए है। तोहका ना बताएन? ना, हमका पता ही नहीं है। उनका तबीयत नाहीं खराब बा? नाही, वो भला चंगा है। एक काम करे अम्मा, अब आइन गी हो तो निहुरा, हम पानी चला दी, तू पानी पी ला। हाँ? अरे पानी चला दी, पानी पी ला भाई, के नमकीन बिस्कुट हुआँ हेरे जाए। ठीक बाटे, चलावा। काव करे दहिजरक नाती हमरे अम्मा के बोलाए से, हमका एको अखर बतउबो ना केहन कि हाँ हम तोरे अम्मा के बोलावत हई। ऐसे ही अचानक कुछ तो चला। गड़बड़ बा। चला पानी पी ले है। आवा अम्मा, आवा। चला। कहो स्वामी। हाँ। केस हमरे अम्मा के बोलाए हा तू? तोहरे अम्मा के? हाँ। आवत जा। कहाँ आवत जा? हमरे पीछे पीछे आवत जा। चला। चिलगम खिया के लेत रहे चुम्मा, आ पीछे से देख लेली ओकर अम्मा। चिलगम खिया के लेत रहे। का हो, का बात आय? आज बहुत शुभ दिन पाई है, कौन फैसला करे के है? एक मिनट रुका चौधरी साहब, तू बस एक मिनट रुका, अब्बे सारा तू जान जाबा का मैटर है। ए, उठा खटिया पर से, उठा। ओंचवान ओकर टूटी है, बैठ गई बाटू, पावा वो टूट जाए। उठा। अब सहूर के मेहरारू है, कौनो सहूर एकरे नाई बे। अब बात करत जा। ई बतावा। हाँ। अगर तोहार पतोह जाए के जंगले में जोन्हरी के खेते में केहू गैर मर्द के साथे करवा चौथ मनाए, तू का करबू तोरे बेटवा के छोड़ के तो? का करबै? हाँ। चप्पल निकाल के ना इतना लतियाउब, इतना लतियाउब, और वही लागे खेद देब उनका अपने नैहरे, वहीं चली जइहैं, वहीं बिरजिहीं, हमरे घरे ठिकान ना लागे। बस, बस, तोका हम वही समझावे चाहत है। हाँ, का हवई? हाँ? देखा। हमार बॉयफ्रेंड ताकि जिंदगी भर जुग जुग जिए, ओकर उम्र हमेशा बढ़त रहे, घटे ना कभो। देख लियो। ई तो हमार बिट्टी है। चुप रहा। अब बताओ, अब का कही जाए? अरे ससुर ना देन का बिट्टी ना होय, हाँ। तो तोर मेहरारू हईन। हाँ चौधरी साहब, उहै हमार मेहरारू हईन, ठीक बा? हट, हट, हट। मार दी एक तमाचा ना, दिमाग तार सही हो जाए। इतना बड़ा कुकर्म करे बाटिन, ऊपर से आके चौधरी कुर्सी बैठत हईन। हट। हे बेटवा, जानता है? हाँ। उ लड़किया हवे, लड़किया समझ के माफ कर दे, माफ कर दे बेटवा। मतलब अगर तोहार पतोह रहे तो ओकरे गांड़ी पे लात मार के भगाए देबू, और जौन तोहार बिटिया अगर निकल जाए तो लड़किया समझ के माफ कर दे। माफ वाफ ना हो, ठीक बा? एनहु के पिछवाड़ा पे से एक लात मारा, आपन निकल जाए, निकल जाए हमरे घरे से। नाही माई, ये झूठ बोलता है, हम नाही रहे, एडिटिंग के ना में हमका जोड़ दे बाटेन। कब तू हमका देखे हो, कहाँ देखे हो, बताओ? हमका बहकावा जिन, तोहार सारा काला कांडी कैमरा में रिकॉर्ड भइल बा। और जो अपन काला कांडी शुरू के रहू ना, नरवा के लगा, ठीक बा, चरियवा में, हम वहीं पिछवा बैठे रहे। तू कहू पता न का जानू खरखरात बा, तोहार प्रेमिया का है, लीलगा होए, लीलगा होए, हियाँ केहू नाहीं ना, लेकिन तोहका शक रहा कि वो आसपास बा, लेकिन तोहार प्रेमी तोहका बहकाए देस है। तोका इतना कुछ याद बाटे? हमका सब याद बा, ठीक बा। चंदन लगाऊ है, चाउर अपने प्रेमी के ऊपर छिड़कू है, आरती उतारू है, कहू है, "करियवा तोर उम्र बाढ़े।" ये सब रिकॉर्ड बा, ठीक बा, हमका पट्टी न पढ़ावा। अब पूरा सेम टू सेम करवा चौथ मनाइन है। हाँ, पूरा ये करवा चौथ मना लेन ओकर साथे। अच्छा, तू ई बतावा, तोहार मनसेधू इहाँ घरे रहा, तो का कवन जरूरत रहे दूसरे साथे करवा चौथ मनावे के? हे चौधरी। हाँ। होइ सकत है एनही में कौनो गलती होई, हमरे बिटिया के मानत न होई, हमरे बिटिया के ख्याल न रखत होई, जौन सामान मंगावत होई ओका न देत होई, तो होइ जात है गलती ना, माफ कइ दे आपन बिटिया समझ के। अरे हम का माफ कइ दे यहाँ, हम्मे तुसे एको दाईं बोलाई ना देता, तू चापे आए, चापे धाय के झगड़ा फाने बाटा, चौधरी माने झूठा ही हम। चौधरी साहब, अब ना बोला, अब तू फैसला करा। हम फैसला करी? हाँ। देखा, ये वीडियो देखे के बाद साफ साफ पता चलता है, ये सरासर गलती इनकर है, इनकर। कहाँ बिछवा गई बाटू? गलती सरासर तहार है। तोरे छतिया बैठी। अरे छतिया में बैठा, सामने रहा, हम तो जानता ही बाटी, गलती करे के बाद मनई मुँह चोरउबे करत हैं। हाँ, है सामने, बोला। चौधरी साहब से बदतमीजी न करा, ठीक बा? चौधरी साहब हैं तोरे मुंडा छोलाई के, गदहा बैठाई के, करिखा लगाए पूरे गांव घुमाई ही। उहे कराइन के परे। ज्यादा बोलबा ना, तो एक हवा छोड़ा मुड़ के ना पेड़ टंग जाबा। अरे रे, तै तो फालतू बोलत ही। बहुत बदतमीज लड़की भाई, ऐसी बियाह के हम फंस गए, जान ला चौधरी साहब। देखा, हम फैसला सुनावे चलत बाटी। हाँ। बेटवा, तू बताओ साफ साफ का चाहत हा? हम यही चाहते हैं, इनसे तलाक चाहते, ठीक बा? अच्छा, तू ही बतावा, जब अपने आँखी के सामने इनका देखे ही गैर मर्द के साथे रासलीला करते हैं, अब बतावा, हम चूतिया तही ना इनका रखब? कौनो मर्द ई ना चाहे कि ओकर मेहरारू कौनो दूसरे गैर मर्द साथे करवा चौथ मनाए। अगर उ मनसेधू देख ले ना, हाँ। ओही लगते गोली मार दे, नहीं तो गटई काट दे। तो सरवा करनी कैसे खड़ा बाटा? नहीं, चौधरी साहब, हम जानते हैं, गोली मारब, अगर इनकर गटई काट दे, तो हम चला जाब जेल, उम्र कैद हो जाए, हम जेल में सड़ब। ए हर रासलीला अपन ढिंचुक ढिंचुक मनाई, ऐसी बढ़िया फैसला कइके तलाक ले लेई। अच्छा बतावा, कवन कमी तोहरे मनसेधू में रही, जौन तू एकरे साथे ना अपने प्रेमी के साथे एक करवा चौथ मनाउआ? बेचारा गाँव में बाटे, कमाए नहीं आई गया, एक करवा चौथ के चक्कर में। हाँ, तो अगर हम नाई अच्छी ही ना, ते नहु बहुत अच्छा नाई बाटेन। केस अच्छी, अच्छा भाई, का माजरा है? अरे जानता है, हाँ। जौन बाटे राम ललवा, ओकरे बिटिया के साथे, शीतल लता के साथे इनका चक्कर चलता। ए वीडियो कॉल दिन रात ओसे बतियाथिन। जब हम पहुँच जाब देख ले, त हमका पट्टी पढ़ावे लगथिन। आए हम नान के लड़की आए, हम पट्टी पढ़ाए में आ जाबे। हमका कहीं ओ काम कोचिंग ऑनलाइन पर बढ़ावत है, पूछा, पूछा। यही कांडे में ना तोहरे मेहरारू का अकेल गलती न हो, तोहरो गलती है। तू अपने मेहरारू के रहत में दूसरे गैर लड़की से ऑडियो कॉल बतलाता, हाँ? हाँ, बतियात ही, बतियात ही। का करी बतलाता? कवन कमी बा तोरे मेहरारू में? हमका लेकिन सबूत चाहिए, हम लड़की से कब बतिया रहे, कहाँ मिले रहे, और जौन एक करवा चौथ मनाइन, हमरे पास पूरा रिकॉर्ड बा, हमरे पास सबूत बा। तू दा सबूत आपन दा। हम सबूत कहाँ दे? हम कहीं के मोबाइल तक नाहीं दे यहाँ चलावे बरे, तो का हम अपने मुँह में सबूत ले? जौन हम सबूत अपने आँखी देखे हुए बतावत है। रोवा जिन, रोवा जिन, चौधरी की ना न्याय होत है, केहू के साथे अन्याय नाहीं होत है। देखा चौधरी साहब, हम बताई बात सफा, हमका कुल मिला के अन्याय चाहिए बस, अन्याय। अन्याय? मतलब वो हमका न्याय चाहिए बस। हाँ, हाँ, ऐस कहा ना न्याय चाहिए। हाँ, तलाक करावे, अपने घरे जाए, अपने घरे जाए, बात खत्म, ठीक देखा है। चौधरी साहब, हमहू बहुत दूर से आए बाटी, अपन बिटिया समझ के माफ कइ दे, गलती सबसे होती है, ना हो तो गलती भवा ना। अरे माफ का हम कह दी है, रखा ही केनका बाटे, ये माफ कराई। अगर ये राजी होई, जाए भैया लिया के, ना राजी होई तो हम फैसला सुनाई। चौधरी साहब, अगर लिया के जाब ना, हुआं बहुत बेइज्जती होए हमार। हमार बात तू ध्यान से सुने। हाँ। अगर तोहार मनसेधू परदेस चला जाए, तो दूसरे साथे करवा चौथ मनाबू, अपन टिंचू टिंचू करबू, तो अच्छा लागे? जौन तू बतियावत हऊ, अच्छा लागता? हम बतिया तो दिया इतना, ठीक बा, सबूत तो मांगत, सबूत दे। कहाँ दे सबूत? कहाँ दे रे बहरो सबूत? हमका मोबाइल देहा आज तक एक खाऊं? देहा? अपना मोबाइल बात करे बरे ना देते। अगर देबो करे, हमरे लगे चपक के सुनत रही, हम काउ काउ बतियात ही नहीं है रे। ऑर्डर, ऑर्डर, झगड़ा जिन करत जा, जा, तू उधर रहा, तू इधर रहा। बिना मतलब के झगड़ा फाने बाटा। देखा भैया, हम फैसला सुनाए दिन बाटी, तू जा अपने घरे, तू जा अपने घरे, आज से तहार से खोई गया तलाक, कट्टी कुट्टा, मिट्ठी मुट्ठा। हे बिट्टी, हम लिया के ना जब जानते हुआं बहुत बेइज्जती होए, हुआं चलबी तो यहीं रहता हूँ। चौधरी फैसला ना करें, चौधरी घरे रहा। ए, ए, अपन बिटिया लिया जा, का करो हमरे यहीं रही है। देखा तू जा अपने घरे, जा, जा। का हो चौधरी निपोरी, तू हियाँ बड़का बना है नेता, फैसला सबके सुनाई देहा, लेकिन अगर पीछे के राज जाना चाहत है, का वो है? देखा राज हम ना जनबई, हमार काम है फैसला सुनाओ, हम सुना दिन बाटी, तू जा अपने घरे, तू ओकर राज अपने घरे। जनबा, अगर तू राज जान लेबा ना, तोहरे पैरे तले जमीन खसक के ना दू चार कोस चली जाए। जेकरे साथे हम करवा चौथ मनाए है, तू जाने चाहता हो के आटे? अरे हाँ, हाँ, बताई द्या, हमहू जानी के हन तोहर प्रेमी। हाँ, तो जाने चाहता है तो ले सुना उ के आटे। उ दूसर केहू ना है, बल्कि उ तोहार बेटवा है, बेटवा। हमार बेटवा? हाँ, तोहार बेटवा। हमार बेटवा? अब बतावा, तो तोहरी मिर्गी आवत यहाँ, तबहीं तो लपर लपर फैसला करा हाँ। अब बतावा, हम कहाँ जाई, केकर कहती रही? बनउबा हमका पतो? हमार बेटवा इतना बड़ा कांड कइ दिहे। ना, तोहार बेटवा कहाँ कांड करे, तू कांड करे हाँ। चौधरी हो, अगर तू चाहत हा ना कि हे तोहार पगड़ी सही सलामत तोहरे मूड़ पे टंगी रहे, तो फैसला सही करा, ठीक है? तू चिंता न करा, हम कौनो न कौनो जुगाड़ लगाई के फैसला तोहरे पक्ष में सुनाउब, जौने तू ओकरे घरे चली जाऊ। अब का हमरे पक्ष में फैसला सुनउबा? जौन सुनावे के रहन ओका सुनाई देहा। हमार मनसेधू हमका अपने घरे न लई जाए, हमार महतारी हमका अपने घरे न लई जाए। अब हम जाई, जाई कहाँ? तोहरे पतोह बन तोहरे घरे रहा। अरे तू चिंता ना करा, तहार मनसेधू तोहे लई जाए अपने घरे। अब कैसे लई जाए? हाँ? कैसे लई जाए? अरे हम फैसला तोहरे पक्ष में सुनाउब, तब तो लई जाए। ठीक बा, जब तक हमार मनसेधू हियाँ दोबारा आए ना, तब तक फलानी हियाँ से खसक ही ना, चाहे जौन हो जाए। हम यहीं दुआरे बैठी रहा, यहीं पहरा देब और कहूँ न जाब। अरे, त हमार दुअरवा दिल्ली के जंतर मंतर थोड़ी आए, जौन हियाँ धरना देत बाटू। देखा चौधरी, हाँ, हाँ, हाँ। अगर ज्यादा होशियारी दिखउबा ना, त हम पूरे गाँव में जाके घूम घूम बताई देब कि चौधरी के जौन बेटवा है, कुल मेहरारून के साथे, कुल लड़किन के साथे रंगरेलिया मनाए मनाए के छोड़ देते। और चौधरी कहतिन हम पैसा वाला ही कि हमार कुछ ना उखाड़ पाए। फिर देखी तू कैसे अगली बार चौधरी बनत है। नाही, ऐसन जिन करा, हमार बहुत बेइज्जती हो जाए। हे हमार चौधरी वाली पगड़ी सब छोड़ लेही, ऐसन जिन करा। हाँ तो ठीक है, अगर तू अपन इज्जत बचावे चाहत हा तो हमरे मनसेधू बोलावा, हमका हमरे ससुरे भेजा। ठीक है, बोलावत है, लेकिन खटियो पर से उठ जा, एकर ओनचोन कसै के है। देखा, ओनचोन चाहे कसा चाहे भाड़ में जाई, हम ना उठब, मतलब ना उठब। ठीक है, हम कौनो जुगाड़ लगाई के आवत है, तब तक एके बनवत रहा। ज्यादा जिन बोला, समझे ना, अबे खटिया ना तोहार फूक दे, बर जाए। आ यहाँ बड़का खूब उछड़त रहेन ओकरे सामने, मुंडावा के सामने। अब हाँ एकदम सिलेंडर होइ गएन, दहिजरू के नाती। हे दामाद जी, दामाद जी सुनत ह? अरे माफ कइ दे, हमरे बिटिया के रख ले। अब ओकर हम कहाँ बियाह करबै? रख ले, ओका हम समझाइ देबै, अब अइसन गलती उ ना करे। दामाद जी उठा, उठा, रख ले हमरे बिटिया के। हम कहाँ मुँह देखाउबै दामाद जी, अगर ऐसे तू कइ देबा तो? हे, हमार बाबू बुलातन तोका। हमका आजकल के भिखारी बोलावत हन। तू भिखारी बिटिया हो ना? अरे नतिगड़ू, हम कौनो भिखारी उखारी के बिटिया ना, हम चौधरी के बिटिया ही। तू चौधरी बिटिया हो? नहीं, तोहार बिटिया है। अच्छा, चौधरी बिटिया तना करिया कहाँ से होइ गई? करिया गोर जिन लखा, चला चुम्मा, हमारे बाबू बोलाए हैं। चला ठीक है, चलत ही। चला, हम तो कहे जौन गल्ली गल्ली भिखिया मांगत हन, तू ओकर बिटिया हो। अरे चलबा कि नहीं? दामाद जी, रख ला हमरे बिटिया के। चुप रहा, रखब ओखब ना। ए चौधरी, चौधरी बतावा का करे बुलाया हा? चौधरी। बेटवा, तोहे हम बोलाए बाटी, बहुत जरूरी काम है। अब बताओ, जल्दी बोला, का काम है? अबे ये गइन ना बे, सोवत हइन, इनकर महतारी हमार दुआर घेरे बा और इनकर बिटिया तोहार दुआर घेरे बा। वही तो दिक्कत ये है यार। हाँ, बताओ, का करे बुलाया है? देखा बेटवा, गलती इंसाने से होत है। हाँ। और से थोड़ी होत है गलती। हाँ, ये तो बात सही है। देखा, गलती हमहू से होइ सकत है, गलती तूहू से होइ सकत है, गलती इनहू से होइ सकत है। हाँ। जान ला, अबला नारी है, जोश जोश में गलती कइ देहेस, गलती भुलाई के माफ कइ दे, एका लियाई जे अपने ही रख ला। बेचारी कहाँ जाए, दरे दरे भटके, बियाह शादी, पैसे खर्चा होए, अनासे बेचारी परेशान होए। भाई, तो हमहू समझावत है, लेकिन मनता ही नाहीं बाटेन। बेटा, तू एका अपने ही लिया जा, जा, जा। अच्छा, तो ई बतावा, तबहीं तलाक के फैसला सुनाई दिया, और वहीं बोलाए के कहत है, गलती हो जात है, अपने घरे लेके जाए। हाँ, तो फैसला सुनाए के बाद ना, बहुत हम सोचे, ओकरे बाद पछतात रहे हैं, गलत फैसला होइ रहा। अब भाई फैसला और सुधार करत बाटी। नहीं, कुछ तो बात जरूर है। अरे, तो चौधरी जी हैं, बड़े फैसला उल्टी पलटी करता है। हाँ। जेकरे साथे हम करवा चौथ मनाए, केहू और के बेटवा ना, बल्कि चौधरी के बेटवा रहन है। मतलब इनकर बेटवा रहा, तबे तो हम कहे कि चौधरी साहब फैसला जौन है बदलत हन, ओकर सारे के हम चीन्ह नाहीं पाए, उ साला पीछे बैठे रहा, नाहीं तो ओकरा हम पकड़ के तुरंते ही मारित अगर जानत होत तोहार बेटवा है। ई सरवा कजनी कहाँ चला गए बाटे, आइ के होते दूध के दूध, पानी के पानी होइ गए होते। नहीं, तोहरे बेटवा देख ले, देखा। हाँ, हाँ, पीछे से चिन्हात बाटे। हल्का हल्का देखा ना। हल्का हल्का लागत बा। हाँ, तो इनका अपन पतोह बनवा, मुबारक हो, बधाई हो चौधरी साहब। हे, चौधरी साहब। ए, हमार भौजाई कत्तियई न बनी, कत्तियई न चौधरी साहब, बधाई हो, बधाई हो। तोहार आज से ये जौन है पतोह, तू इनकर ससुर भया, हम जाते, तू अपन देखा। हाँ, ठीक हो, जा, ए, जा, लियाए जा रे, अपन मेहरारू लियाए जा। अरे, सारे लियाए जा। हे, हे, चौधरी, हे, बहुत नाटक होइ गवा। अब अगर और नाटक करबा ना, तो सीधा ही 100 नंबर बोलाउब और रेप के केस में तोहरे बेटवा के अंदर डलवाउब, नाहीं तो सीधे से हमरे बिटिया के अपन पतोह बनाई ले। ए, देखा, हमरे बेटवा के अकेले गलती ना रही, ए, तोहरे बिटिया के गलती रही है। हाँ। का करी आइन है? हाँ, तो दुनो जने गलती रहा, दुनो जने बियाह कराई दे, समझौता हो जाए। ससुर जी आशीर्वाद दा। ले, ले, ले। आशीर्वाद ले लिया। जबरदस्ती थोड़ी आशीर्वाद ले जात है। अरे हाँ, अरे देबा कि नहीं? ए बिटिया, तू मानू जिन, हम जाते घरे, यहीं रहू, कतई कतौ जाबे जिन करू। अरे तू का जाता घरे, तू हमरे बाबू ला रह जा ना। अरे चिबिल्ली भरे के बाटू, बहुत बोलत बाटू है। हाँ, तो अपने माई के हमरे बाबू ला भेज दा। हाँ बिटिया, सही कहू, एकदम सही। जैसे बोले नहीं एकरे संगे ऐसे ही बोलू, और यहीं रहू, कतौ जिन जाऊ ना। और तू हमरे भाई के ला सेट हो जा। बाबू देख लो, उल्टे सीधे ज्यादा बोलते हैं। अब बताओ, हम का करी, हम तो चारों ओर से एकदम फंस गए बाटी। अब कुछ करा और जिन, लई चला कोर्ट में अपने बेटवा के, हमहू कोर्ट मैरिज करवाई द्या और चाहत बरातो बुलाई ल्या। अबे हमरे बेटनो के उमरिये कम बा ना। अच्छा, मतलब हमई राखे बेरा उमरिया उनकर ज्यादा रही और बियाह करे बेरा कम बा? का करी हम, अगर गांव मोहल्ला मचाए देही, हमार चौधराना चली जाए, अब पगड़ी उगड़ी हमार छोड़ लेही। अरे तोहार वैसे चली जाए, अगर ना बियाह करउबा ना तो हम आओ पूरा गांव भर में ढिंढोरा पीट देब। ना सीधे से हमरे बिटिया के संगे अपने बेटवा के बियाह कई दे। बिटिया तू टेंशन जिन लू, हम जात है, जैसन होए फोन करू ना। रुका, रुका, कहाँ जात बाटू? एक काम करा, तू अपने बिटिया के लियाई जा, एक आध हफ्ता बाद हम तोरे यहाँ खुदे बारात लेके आउब अपने बेटो के लियाई के। अरे नाहीं, तू हमका बहकावा जिन, तू चौधरी है, तू सब जवन आए घरे के मनई के बहकावत होबा, चला है हमका बहकावे। हे बिट्टी, हम जात ही, तू फोन करू जैसन होए ना। ठीक बा माई, हाँ, ठीक बा, जा। टेंशन जिन लू, यहीं रहू, चढ़ के रहू। हाँ, ठीक बा, जा। अब का, चला घरे में और का। हाँ, तो वैसे सीधे सीधे ना कहे के चाही, चला पतोहू रानी घरे में। जा, जा, घरे में। ए, चल रे, अपन भौजी मान उनका, चल। भौजी ना, निपोरा मारा उनका। अब माना चाहो जी।